हियाँ आवा। का हुआ है? एक बात कहे चाहत ही। तू सब जनी गत्ते से निकल ले। देखा, भैंसी गोरू के जौन है, गोबर पाथी बहावे के चाही, मगर ये ओलर ओलर सोवत यहाँ दू दू पतोह वहिन, बतावा कौने काम लाए यही, हमरे को समझ में नाई आवत। चली देखी। इतना बड़ा घरे में कई देहे यहाँ, हमसे मसाला पिसवात नाई बाटे। चंदवा खिया आए बा मिक्सचर मशीन, देखत ही 2 मिनट में मसाला पीस देते हैं। मगर ए ना, इतना बड़े बियाह कई देन, इतना बड़ा घरे में बियाह कई का ही तो एक ही होई सीली उली से हमसे पिसाए से है ना, एकदम जीव कचाए गया है। ये लोढ़ा लोढ़ा पीस हमसे पिसात ना है, पता ना है के सत के है। तो बताओ। का हुआ है बाबू? अरे तो भैंसी गोरू का जौन है, गोबर पाथी काढ़ी जाए, कोई से कुल पराई रहे। देखा, हम गोबर ओबर न फेंकब, हम जितना दे दहेज लेके आई, गोबर फेंकब ही ना आई, समझा कि ना? और भियान से हम मसाला न पीसब, भियान से हमका मिक्सचर मशीन लेके आवा, जाना कि ना? हमसे पिसात उसात नाई बाटे। और उनका कह दे महारानी के, जौन बैठी यहाँ ना, जाए के गोबर बहाए दे। ये देखा, इतना बड़ा तेवर, ये तो दहेजवे के हमका लागत कुल कारण है। उ तो छोटकी और दहेज पाए बा, तब तो उ तो और न सुने। चली देखी, वहीं को उठाई। महारानी कुछ न कही, बैठी यहाँ, दहेज लेके आई हैं तो कब हम तो लेके आए ही। ध्यान से अगर मिक्सचर मशीन न ले आए ना, खाना ना कुछ न बनी, खियाओ बन का सबके बने। अब चली ये देखी पतोह का रंग दिखावत है। ये देखा, ये तो रानी टाकने बन के बैठी है, ये तो कुर्सी लगाई के बैठी है जैसे कोनो महारानी है। अरे दुलहिन, गोबरवा ओबरवा बहाई जाए कि न बहाई जाए, कैसे परई रहे? हम ना गोरू के गोबर ओबर बहावी, आई हगा बहावे के लिए का हगा बहावे, जा बहाए ला। अरे, जब हमहिन के करई के होए, तो तोहका दुनू जनी के लाए हमका का मतलब निकरत बा? तब के बहाए दुलहिन? जा बहाए ला हम जा। देख, जवान जवान नखरा बाटे, इनसे से हम गहे उबियाए। अब बुढ़ाई दाई चली हम गोरू पाती करी। बतावा भाई, बियान भैंस गोरू लाते मार देत, हम तो केथौ लायक न हो। जमाना के बलिहारी है। अब का कही, हम ई दुइ बेटवन से परेशान ही। ए सारे अगर कुछ कहें तो ये सब जनी ओलर ओलर सोवे, कुर्सी लगाए के बैठे, इनके से एक बा मजाल। अब हम बुढ़ाई जाई कही, हमरो लात जूता खाई। बेटवन सारे परेशान हो गए, आज आवे सारे से पूछी। अरे सरवा परेशानी आई और कुछ ना है। का हो? का बाबू के बैठा है? के बैठे है? बैठा है ही बेटवा, गोबर पाती वैसे सब परा बा, उहम गोरू बैठा तहन गंधा तहाई कुल काम बहुत होए, गोबर पाती काढ़ जाए, उकर जाए, बुढ़ाई जाए, हम चलबे कोर पाती कर पाए, गोबर बहाव। तो का हम कहत रहे हैं, गोरू बछरू अबे ले जिन आवा। लेकिन अरे कहा यार। नाही, कहा कि बाबू जो है न को खियही, पियही, दूध बेचही अपन, न कुछ होए, अपने बुढ़ौती कुछ कई लेही। अरे तो यार, हम कहत ही, भाभी श्री नाई कह सकत ही, बाबू में वो जवन आए, मेरा गुण करी नाई का, कहा नाई? ई हम जानत होई तोहर से बियाह न करी ते तना तना दहेज ले ले आई, एको काम न करी है। अच्छा रुका, हम जात ही देखी थे, अपने कह दी, वो तो एकदम मेहर मेहर गुलाम है, हम जात ही देखी थे। जात ही बाबू, टेंशन तो जिन ले तू, ठीक? जात ही देखी थे। जा देखा, बात कहा भाई जोर। अरे ससुर, तोहरे कब अकिल होए, तू ना समझाई सकते अपने मेहरिया का। बाबू देखा, हम तोहका ये कहत रहे हैं कि शादी करा गरीबे घरे, दहेज के लालच जिन करा, तो तू हमका लाठी लेके दौड़ा, कहा ससुर नाती दहेज के जमाना बा, दहेज मिलत वाला के धई ले। आखिर बतावा, आज हम कैसे कही, हमरे ऊपर तो घोघरा चढ़ बैठा था। कैसे रहे घर, कैसे चले, हमरे कुछ समझ में ना आवत। रच समझावे के प्रयास करा बेटवा। नहीं, नहीं, समझाओ, समझाओ बाबू हम। ठीक है, जा। समझावा बेटवा, नहीं हम तो समझाओ तो हम ही समझाई देंगे ना। अरे भवानी, कम से कम जौन की है दिन सिंगारे पटार होए, कि जौन बाबू जौन कहत हा कुछ हो होए। ज्यादा जिन बोले, बताइ देत ही, चले जाए हमरे लगे से। गोरू बछरू हाँ, गोबर सोबर ना बहाई सकतू? हम गोबर बहारी, हम गोबर बहारी, हम गोबर ओबर बहावी ना, ये काम। नहीं, नहीं, नहीं महारानी जी, नहीं। हाँ। नहीं। हाँ, हम जाते हैं, हम भाई, बहाई। चलिन जा, बताइ देत ही। हाँ, हम बहाई देब, जाके, जाके हम बहाई देब। बहुत हाँ बरबरात रहत हैं। सारा दिन खटत रहा तब उनका हैजा गाड़ू कमाए हैंगा, बुढ़ऊ और बुढ़ाए ना, बौराए गया हन, पता ना केतना बुढ़वा के ना कहीं ना पावत हाँ काम। का जानी कहाँ जाई? हियाँ बैठी है। तो ई कहत रहे, बाबू जवन कहे रहन कमवा करे के, ओका कही दे चाहे बुढ़ापा आदमी गोबर फेंके तबो तो उचित ना आवे। हम गोबर ओबर ना बहाब, हम गोबर बहावे खातिर ना आई गई। तब केदा खातिर आई हो? हम गोबर ओबर ना बहाब, माँ बाप दहेज देहे हैं तो काहे गोबर बहाई? तोहार बाप दहेज देहे हैं, तो एकर मतलब का करबू, गोबर फेंकबू? गोबर ओबर ना फेंकब, जाके फेंक ले हा। अरे तो यार, गोबर ना फेंकबू तब का फेंकबू? भिटवा पर ले जाके फेंक दे। जा फेंक देना, मारब ना, गिर जाबा। ठीक, जा फेंक देबे, ओकर बात ना है, लेकिन थोड़ा रानी फेंक देबू, ठीक रहे। जा फेंक दे, कह दे बुढ़ऊ फेंक देंगे। जात है कि नहीं? जात ही भवानी दइए, जात ही। लखिया जिन चले जाया। अब बुढ़ऊ भी काम काम करे रहत हन, कन्नी केतना बुढ़ाई दे छटिया। वह सारन गएन आएन नाय, सारे दुइ बेटवा सारे बहि गए हैं। उहै मेहरारू, उहै मेहरारू, सारे गएन कनी का करत हन, मरे कुछ समझ में ना आए। का हो? का बाबू? इतनी बेर से गया तो लोप होइ गया घरा में, वहीं के निकरा है, कहा था का बाबू? का भा? अरे तू भाग गए कि वैसे पड़ा रहे राजू, तोरे से कुछ समझ में आवत है कि नाहीं, हमरे कुछ समझ समस्या है, जैसे गत रहे का है? का ओकर कहे? तो मूड पिरियात बा, कहा, हम कहे बतावे के चाही, दवाई सवाई दे, दवाई सवाई दे के जवन आए। तो मूड पिरियात कैसे फेंके हूँ? काहे चक्कर आवत है? तै सारे जब हम, हाँ? तै जब हम। अरे तू बाबू हम ये कहत कहत उबियाई गए, ससुर वही का करत रहे तनी बेर से? तो वही मुड़वा जतई बहाव, उ न करे तई बहाव। जब फेंक दे बाबू, में कौन दिक्कत है? फेंका, मेहरी तोहार न काम करे, तू न काम करबा त का हम करबा? का बाबू? कहीं ना आ सकत है ससुर गोबरा के काढ़े, तो कैसे समझ में आवत है कुछ? घुसुर जाबा सारे घरे में। बाबू, जो गर है ना, हम कहे जो नटी कहाँ है, बाबू कहन गोबर बहावे क्या? कहे गोबर ना बहाऊ, कहे हम सड़क के गिर गए, हमारे यही गोड़वा यहीं से मौत। नीच देह था अरे सारे। यार भैया, का झूठ बोल रहा है? नहीं राजू भाई। तुम मेरे सारे बात, बात सारे। तू यार झूठ बोला, कान को बना। नहीं राजू भैया, हम झूठ ना बोला। भाई जा सारे ना मारा भेड़ हो जाबे। नहीं यार बसा सारे। ससुर यहाँ बहाना ढकेला तहन आइ के। इतनी बेर ससरेवा तहन। गाँव देश में ऐसे होत बा, सब दूध माठा खाए के हच होत है। तू सारे चीलर सारे तोको कुछ पता बा? ना बाई है सारे। अब कोयर बालै के बा, चरी काटै जाए के बा, अब के जाए? अब एन्हन बाटिन कही, के जाने एन्हन क्या रही। ए बाबू। हाँ। गैसिया खतम होइ गई, मंगाई देता। गैस के, अरे आज चूल्हा पे जा बनैले, भियान मंगाई देब, तब जौन है तब बनाऊ। हमारे माई बाबू गैस चूल्हा दे हैं तो गैस भरावा। दुनिया गैस पे बनवती है, हम चूल्हा पे बनावे, हम चूल्हा पे ना बनाउब, ना कबो बनाई ना बनाउब। कोयर बालै के बा, चरी काटै के बा, ओका कई दे, तब भरवाई देब कतहूँ से। गैस न भरे त खाना न बने, चाहे खा और चाहे जी। तो दिन खा तो तू हियाँ से निकल ला, हम इतना मरे पैसा ना बाड़ब तोका सब जन बैठे बैठे हुरवाउब। केहू तहार हियाँ कोयर बाले ना, चली आहे मशीन बोलाई बलवाई ला, न कभो बाले ही नैहरे में न बालब। तो ना बाले तो माई बाप ना सिखाए तो निकल ला लुगरी लेके। हम तोका सही के इतना हमरे पैसा ना बाढ़ा, बूढ़ सारे बहेला है, वो सारे काम न करे, अब तो सब जन नखरा दिखावत। बाबू, वॉशिंग मशीन खराब होइ गा है। वॉशिंग मशीन एक दिन का ओसना पछार सकतू, बुरुस बा, उहे से पछार लिया। मशीन पछारब, पछारब, ताई कपड़ा साफ होए या ना होए? ए, दोनों मरी है, हमका खाई ले जाई है एन्हन। हाँ, तो दुल्हन, एक बात है। का बाबू? हियाँ आवा। का हुआ है? एक बात कहे चाहत ही। तू सब जनी गत्ते से निकल ले। चल तो निकल, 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 निकल। चल, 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 चली। जा। हमका ना हुंडी देती है। जाबू तो अपने हियाँ जाबू, हमरे निकल। हाँ, जाब तो है ये। No, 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 no. हमका दिन आँखि निपोरा। तोका सब जनी के बैठे बैठे हम चपवाई न पाउब। हियाँ बैठे बैठे चापा, हम कमाई, बुढ़ाई जाई। ऐसे रहेन, ऐसे ससुरे हैं, ए सरऊ गाय बहन। कोयर पाती कुल करे के काय के करे? का बताइए? कहाँ गए रे? अरे कुछ पानी वानी लियाओ, पियास लाग है। का बाबू, कस बैठा है? पानी पीबे? का करे, पियास लाग बा। जा उहीं नैहरे गई बे, जा उहीं सारे खूब पानी पिए। हाँ? नैहरे भगाई दिहा? आ का करिहैं, यहाँ बैठे बैठे हमरे मुड़े चुरिहैं, न काम कूद करे के, न तोका सारे करे के, पानी पिए ये जाता कहे ना, हेरा पानी उहीं। आए तो रोक नहीं पाया? हाँ, रोक पाउब हम? कहूँ जाऊँ? जा, जा सारे मेहर गुलम्मा सारे उहीं रहे, 5-6 दिन रहे तब आए। खाए खाए सारे घोइसा भवा चला जाता है ससुर, काम बूत एक तो पैसा न कर, तो सब मेहरी सिखाओ से तू आ सारे, एक सार हुआ बाबा टपक्का लगाए सार कहाँ गायब बा, सारे परेशान कई दीन हैं। तोहार हीरोइनी, हीरोइनी खेद दीन मार के। खेद है? हाँ, खेद दीन, जा। कहाँ खेद दीन? हाँ, तोहार हीरोइनी गई नैहरे। हाँ? नैहरे में यहीं कदम रखी, गोड़वा तोहरो तोड़ देब, उन्हों तोड़ देब। अरे यार बाबू, हमसे बगैर पूछे खेद दिया तो बड़ी दिक्कत की बात है। सारे तोहरे जांगर ना, ओकरे जांगर नाहीं है। वो रंगे बुझवाए रही है, करिश्मा कपूर भाई यहाँ। अब जा, जा मेहरी पीछे जा सारे तोहूँ। मेहरी कहा तही निकल जा, हमसे बकवास जिन करा। ना, हम उनके पीछे नहीं जा, तुम्हारे गोड़ और मीजब ना। हाँ, हमार गोड़ मीजबे। भैंस गोरू सब बड़ा है ना, हर चीज करू, वॉशिंग मशीन चाही, चक्की धई दे, हर चीज धई दे, तब ये कुल काम करिहैं। खाना ना बनइहैं, वॉशिंग मशीन चाही। समझत ना, ये जमाना उहे चलत बा, मसाला मिक्सिंग चाही, आ ओकरे बाद दुनिया देखा था गैसे बनवत बा, सब इधर कुछ सिस्टम हो जात, का कही जाए? हाँ, तो सिस्टम जा, उही मेहरी के लाई तो खूब पीसे, पीसे आवा, हमरे मूड़े दिन चूरा।